जग मा होए बड़ी बुराई, का बताई बहिनी, हो जग मा होए बड़ी बुराई, का बताई बहिनी। हमरे देश कै रीत बनी बा, सब बन जइहैं साधु। हो हमरे देश कै रीत बनी बा, सब बन जइहैं साधु। साँझ भए पे दारू पीहैं, सब जइहैं पगलाई, करिहैं मेहरी कै कुटाई, का बताई बहिनी। हो करिहैं मेहरी कै कुटाई, का बताई बहिनी। ई का हुआ रे छोटकी? सिलेंडर आ जीजी, देखात नहीं ना का? अरे उ तो देखता है सिलेंडर हुए, तो कैसे हमरे अगवा लाके धई दी, हमरे कपड़वा पे। अब होई गवा जीजी, यहाँ तंची बगैर सुनाई ना, कैसे बने खानवा? अरे मोरी मैया, अबहीं खानवा नाई बनाए का? जब गैसिया ना ना जीजी, तो कैसे खानवा बनाई? बतावा बहिनी, खावन के चक्कर में हम कब से हियाँ बैठी है। अगोरत हई खबुआ बन जाए तब बैरियाई खाई के। अरे जब गैसिया खतम होई गवा जीजी, तो कैसे खानवा बनाई? अरे बहिनी, जब गैसिया खतम होई गवा तो आज खानवा ना बने। कहा जीजी, जब गैसिया ना तो कैसे बने? बहिनी, तो चूल्हा ना है ना कि लकड़ी कंडी ना है ना। अरे दो चार दिन चूल्हा पे बारी के बनाई लिया। चूल्हा पे ना काबू फूला बनाई लिया बे। अपने नैहर में आज तक चूल्हा पे खाना वाना बनाए है, और यहाँ चलो चूल्हा पे आके खाना बनावे। हमसे धुआं हुआं ना बर्दाश्त हो जीजी, चूल्हा उल्हा के। हाँ, हमरे गटई में घुस जाए तो हमार फेफड़ा हो जाए खराब। ऐसा खाता तो हमार जीव निकल जाए। ए मोरी मैया रे मैया, मने एक दिन तू का चूल्हा पे खाना बनाबू बहिनी, तुरंते तोर फेफड़ा वेफड़ा सड़ जाए। देखा दीदी, हम सही से बतावत हई, हम कहियो चूल्हा उल्हा पे खाब नाय बनाए हई और ना हम बनाए पाउब। हमार गैस बनवे के आदत बा, गैस भरवाई देबू तो खाब बनाई देब। तो बहिनी, पहिले जमाना के मेहररुआ वही चूल्हा पे खाब बनवत रही हैं और दू दू डेढ़ डेढ़ सौ साल सब जियती रही। कहत हो चूल्हा पे खाना बनाबू तोरे बीमारी धइले बहिनी। जीजी एक काम करा, आज काहे ना तू ही जाए के बनाई लिया तू, हम तो ना बनाउब। ए हमारी माई हो, ये तो भतार काटी के देखा, तो फुरे चली जाती बा। अब फुरे ना बनाए का खानवा? कहत यही चूल्हा खाना बनाई डारा, गैस भराई दे तो खाना बनाउब, और ना तो फलानी चूल्हा उल्हा फूके ना जइहैं। ये में झांके ना जाओ, लकड़ी सुलगावा, कंडी सुलगावा, झउआ भर के धुआं हुए, आंख दीदा कुल फूट जाए पानी बहत बहत। घंटा चला फुआ फुकाई के बनावा, यार बारा यार बुतबुत यात है। काही ले आई, भरियाली ले आई, तब वही लागे बनाई, ओकर बाद जरा जरा बर्तन माजी, हाथ वाथ कुल करिया रीठा होई जात, तो वैसे करिया कब बढ़ाई। कहा बर्तन माजे में कितनी मेहनत रहत है, करिया बर्तन छुए के मन नहीं मन कहत। हाथ में लागे हाथ करिया हो जाए, कपड़ा में छुई जाए कपड़ा करिया हो जाए, गोड़ में छुई जाए गोड़ करिया हो जाए। हाँ, नहीं तो हमारे भरोसे रहू जिन जीजी, हमार खाब बनाऊ बना। गैस भरा के आई तब खाब बनाऊ। मन कहे जाके बनाए खा लियो, ना तो ऐसे बैठी रहा। अब देखा बहिनी, आजकल के मेहरारून के गैस न रहे बहिनी तो खाबो न बनाई है। हमहू बनी जात ही भाग जाब खेते, और ना तो हमका बुढ़िया देख ले तो हम ऐसे बनवाए। ढेर दिन है ये चूल्हा फूल्हा खाबे ना बनाए है। बहिनी कहूँ आवत जात ही तो बहिनी वही चूल्हा पर गैसी पर बारी के और बना ले थे दो कवर। अते कल्ले में खसा की लिया बहिनी। हाँ, अब मझिला तो जवाबे दिए हैं, अब वही छोटका बची है। अब जब बूढ़ा कहिए, तो अपन मझिला बनौबे करिहे। ना थई गैसिया इतना महंगाई के बा, 1800 रुपया, 2000 रुपया, 3000 रुपया, मुँह के मांगा मनई लियत बा, जस जे पावत बा, लूटत बा बहिनी, लूटत। और वो गैसियो नाई मिलत बा। दहिजरा का पूत मारे हैं जीव का खींच के, जौने चीजिया होत बा तौने महंगा महंगा धई दियत हैं। अबहीं बहिनी सबेरे सबेरे बा, अब खेते में बहिनी सीते सीते परी होए, बढ़िया ठंडा ठंडा मौसम। अब बयरियो बहुत बढ़िया चलत होए। का करा बहिनी, खेतवा ही दुनिया जाए के चलते केहू सखी सहेला किया बहिनी जाए के बैठी आव चिपाई मारे। हमरे गैसिया चुक गवा तो का सबके थोड़ा चुकी गए होए। केहू न केहू खेत बहिनी कुछ ना कुछ तो बना ही होए। का बैठी रहा बहिनी, झक मार के दियावे करिया खाए पिए का हमका। उतना बहिनी पाई जाब, देख और खाई के आपन बगल हुआ। चाहे हमरे बना चाहे नौ जैसन बने। हाँ नहीं तो पता बहिनी, दू दू देवरान आछत, अब चली हम चूल्हा बारी। खाना बनाओ बनाओ बहिनी, हमार आदत आदत छूट गवा बा। और ऐसे हमरे चूल्हा देखे डर लागत है। अरे, ई सिलेंडरवा कौन लाके धई दिए बा? माई, ये माई। का बा भैया? का रे हे माई, मोटकी कहाँ गए? का जानी भैया, देखा यही कहूँ होए, ना तो जान खेतवा गए हुए। आई कब बनस तो हेरत हई, घरन तो देखाते नाई ना। अरे तो भैया, हो सकत खाए वाए के खेतवा चली गए हुए। माने कि हमका ड्यूटी जाए के देर होत बा, मोटको पहले हमका खा पिए बना दे पाए कि मार टिफिन उफिन पैक कई दिए, बैग वैग धई दिए, हम चला जाई। वही लागे अपना बहरिया, अपना खाए पी के निसर ली, हम चाहे खाए के पाई चाहे ना पाई। बताओ माई, हम ड्यूटी कैसे जाई बिना खाए पिए? अरे तो भैया, मोटकी गैया चूल्हा के डाँड़े जात है, खा पिया बनावे। बनावे तो छोटकी मझिली बनावत है। लिहा। टिफिनिया तोहार भराई दिया। पैक कर लिहा अपने बैग मा, लेके चला जाया। रोज तो मोटकी है जुनिया खेते होते नाई जात रही, तंची देरा कइ के जात रही। अब खबवा इतना जुनिया नाई बनत। आज बड़ी जल्दी खा पानी बन गवा। मोटकी बड़ी जल्दी खाए लाग निसर लिहिस। माई, हमका ड्यूटी जाए के इतना लेट होत बा, खा पानी दे दिया होती तब गए होती अपना। भैया तू बैठा यहीं, हम जाई थे, कह जाई थे छोटकी लाके दे दे खाना। ठीक बा माई, हम बैठा थई, जा जल्दी परसवा के लेके आवा, नहीं तो हमार टिफिनियो भर के दे देइहैं। ठीक बा भैया, बैठा, आवत है। आजकल के मेहरारू का मनसेधू तंचो फिकिरिये नाई रहत। एकदम अपने मन के। भाई कहा कि पहले मनसेधू के अपने तेरज करी खाए पिए का, अच्छे से खवाए पियाई की तो वही लागे बैरी आई। मोटकी तो एकदम लापरवाह होई ग बा। हमरे बेटवा किंचो ध्याने नाई दियत। अपना खाए खाए मोटान रहत ही मोटका, अब बेटवा हमार सुखात चला जात बा। सिलेंडरवा तो दुआरवा में धरा बा, तो खानवा कैसे बनवती हैं इन्हने आज? फूल बलमू, हे जी फूल बलमू, तू तो होई गइला गुलरी के फूल बलमू, हो तू तो होई गइला गुलरी के फूल बलमू। फूल बलमू, हे जी फूल बलमू, तू तो होई गइला गुलरी के फूल बलमू, तू तो होई गइला गुलरी के फूल बलमू। छोटकी दुल्हनिया, या छोटकी दुल्हनिया। हाँ सासू मम्मी, क्या बात है? अरे दुल्हनिया, तोर बड़का भैया आके बैठा है, चला खनवा परस के दे दी तो उनका, टिफिनिया उनका पैक कर दियो। जात हाँ कामे पे, खाए के चला जाए जरा टिफिन लेके। क्यों सासू अम्मा, आज तो मैंने खाना ही नहीं बनाया है। मेरी जीजी बनाई होंगी, उनसे कह दीजिए देने के लिए। अब कहाँ मझला फजला खेले जाई, चल के दे दिया तू परस के खाते। तो वैसे ओका बेचारा के लेट होत बा ड्यूटी जाए का, अब चली मझला सझला की है। उठा, चला परस के दे दे, खाए लिए और टिफिनियो पैक कर दे। वही लागे आके गुलरी के फूल उल करा आपन। मेरी सासू अम्मा जो है ना, मुझे चैन से रील भी नहीं बनाने देती हैं। अरे कुछ कहा था ये दुल्हनिया, वो हरिया कस मुँह घुमाई रहे हैं। अच्छा ठीक है सासू अम्मा, चलिए। हाँ चल, दम से परस के दे उनका। ये हमारे गजब मेहरारू पाए हैं, तंचो परवाह है ना कस मेरे भैया का। वहीं बैठे थे, नहीं तो खाना परस के आवा होगा। आजकल का मेहरारू बनवहिन खवहिन में दबानी रहा थी। अच्छी हमरे सबका जुग जमाना रहा। राम से कहा था बहिनी, दिन भर बैठक फुर्सत नाई मिलत रही। बिनौका बहिनी 3-4 बजे बूढ़ा उठाई देती रही। चली बहिनी पहले कुटना पिसना करी, गोहूँ पीसी, चाउर कूटी, सरिया में से गोबर ओबर काछी, गोरू बछरू बानी, उनका कोयर भूसा दियाई, दुआर मोहर बहारी, सैती, माजी, तब नहाए धोए के, पूजा पाठ कई के, तब वही लागे चूल्हा मुड़ी डालत रहे। कि चट से चूल्हा बारी और 7 बजत बजत खा पानी बन के तैयार हमरे सबके। आजकल के मेहरारू के बहिनी चूल्हे चौका करे में पूरा दिन बहिनी बिताई देती, पूरा दिन। तब दबानी रही आही में। जैसे लागत बहिनी लड़िया ढकेलती हैं सब जनी लड़िया। अरे परस भए कि नाई परस भए वही खबावा? केतना मनई खा परसत है। मनई खा परस में से 12 रोज लगावत हैं। अरे सासू अम्मा, खाना तो बना ही नहीं है। का कहे? खाना नहीं बना है? अरे खाना काहे नहीं बना है? आई क्या जाने सासू अम्मा, मझली जिज्जी से पूछो। मने तो नाई रहते घरा में का? विदेश विदेश चली गए रहू। और काहे ना खाना बना? सासू अम्मा, आज मेरे पेट में दर्द हो रहा था तो मैं खाना नहीं बनाई। मैं बोली थी मझली जिज्जी को कि बना लेना, पता नहीं क्यों नहीं बनाई। और तोरे एक एक नकला आवत रहा था, कहूँ पेट पिराए, कहूँ कपार बथे लागे, कहूँ गोड़ पिराए लागे, पीठ पिराए, रोज तो पिरौधी रहा थी। क्या करूँ सासू अम्मा, जब दर्द करता है तभी ना बताती हूँ। ज्यादा हमसे टिबिर टिबिर अंग्रेजी जिन झारा। हाँ, नहीं तो। जो हमका जुड़वावे का जानी कहाँ से। कहाँ बा मझली सझली, बुलाओ का। मझला जिज्जी, ओ मझला जिज्जी, मझला जिज्जी, ओ मझला जिज्जी। पता नहीं क्या हुआ सासू अम्मा, दीदी जी तो बोल ही नहीं रही हैं। अरे बौरानी हो सब जनी बौरानी, काटे बिना दुबरानी हो तोरे सब। खाए खाए मोटाई छाए बा मोटाई तोरे सबके। भकुआए गए हो भकुआए सब जनी। अरे ई जून होई गए, जरा उनका स्कूल जाए के बाटे, उनका टिफिनिया न बनी होए, से दुकान में जाए के बा। भाई खाना ना बनल हमारे। तो देखी तो का बात यहाँ नानी, एकदम मत भ्रष्ट होई गवा, मत भ्रष्ट। और बतावा चाची, पतोहिया के विदा उदा कराई दियो? अरे दुल्हन, पतोहिया तो आज 15-20 दिन होई गया आए। हाँ यार, वो का दिया था? कहाँ देखे आए चाची, हमका पता ना चली तोहार पतोहिया आए बा, ना आए ना होई देखे। अरे बहिनी, अब तो आए बा, अब कहाँ जाबे करे जल्दी। आओ देखिए, ए चाची, हमें आई चाहे ना आई, बोला हमार हिस्सा खाजा बतासा कुल धरे रहू। केहू खाते भेजवाई दियो। हाँ बहिनी, काहे ना भेजवाउब? आखिर तोरे खेत खाए है तो दिया बना भला। अरे जान तू दखिनहा बहिनी, काकी पतोहिया बड़ी सुन्नरी बाटे। सुंदर तो जोन बतन हइया बहिनी, आ जान ला कि तीन ट्रक भरी के तो बहिनी धन लई के आए बहू। का का पायो काकी समधियनवा से? बहिनी काकी का बताइए, हम बताई थे। डबल बेड पाए हैं, अलमारी पाए हैं, बक्सा पाए हैं, सोफा सेट पाए हैं, कूलर पाए हैं, फ्रिज पाए हैं, कपड़ा धोए वाली मशीन पाए हैं। ये बहिनी, अपने सबके की पंखा कूलर नाई रोजी होत रहा, और उनके पतोहिया बहिनी एसी लइके आए बा, एसी। अच्छा, तब तो आपकी खूब जुड़े जुड़े सब सोइहैं काकी। हाँ तू बहिनी, अब पतोहिया पाए बा बहिनी, अपने कोठरी में लगाए एसी फेसी कि हमरे लगे लगाए? अरे तो काकी तू मड़ई में सोवत हो, तो मड़ई में कौन एसी लागे? एसी ओसी ताई बंद कोठरी चाही। भगा तू बहिनी, हम पुरनिया मनई, हमका बेनवे ठीक बाटे। पंखा आगे बहिनी हम सोई ना पाइत, हर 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 चलत है, तो एसी का आगे का सोउब? यह देखा, यहिया बैठ के पंचायत करत यहाँ। अरे दखिनहा बहिनी, तहार बूढ़ा आई गई। का बस हमें ना का हेरत है? हियाँ का करत हऊ बैठ के? तो का करी अम्मा, जो कोनो काम धंधा नाई न तो। अरे भाई, ना खाब बनावा, ना कुछ भय बा, और तो कहा था काम नाई है। ए चटकीली, आई बता, तोका काम वाम नाई रहत का? घरे घरे घर दुआरिया देत रहत है, जब देखा तब आज घर छेके रही है। गयो कि नाई गयो वहीं? ए बूढ़ा, अपने पतोह के गुस्सा हमरे ऊपर न झारी, जानी कि नाई? अब पतोहिया तो बैठी रही तो हमका काहे बोलत हो? बैठी रही तो हम आज चुप बैठी गए। तो सब प्यार है यह हो तू, तो घरे घरे आके बैठबे करबू। जब आ यहाँ से, जब हुए तब पहुंची रही है। बहुत है मसही बूढ़ी बाटे, देखे जर बुताती। कैसो भरोसा के माई, तू कोनो काम धंधा नाई ना, एना के अने अने लागी रहा थी। तो बहिनी दोनों मिला बैठी बतुआत रही, हम तंची बहिनी देखे ना आके बैठी गए, हम तंची मने आन करे। अच्छा, अपने पतोह के बैठ के रखावा तू दिन भर, कि कहूँ के बोल बतुआई न लिए, और दूसरे के पतोह के सिखाए चली आवा थी। चलिन जाओ कर ले माँ। हम तोरे पतोह का सिखाइन बहिनी? हम ना रही घरे तो हमारे घरे आवक जरूरत नहीं है। हमरे पतोह से बैठ के घुसुर घुसुर बतलाए के। हम तो कहियो ना आए तोरे घरे तोरे पतोह से बतलाए। जा भाई चली जा बहिनी, का इतना ऐठत हो? हाँ, जा, कहाँ जरूरत नहीं है हमका, हमरे घरे आवक घुस के बत जा। आई जाती है देखे, जैसे लागत केहू से बोलबे बतलाब ना करती। नानी का कहत रहू, कौन टहल नहीं ना घरे? का कहत रहे? कौन टहल बा करे का? खाब वाब बनाए जा रहे हो? क्या तो खाना? हम तो सब ना चीज बताए दिए हैं कि दीदी गैस ना, हम खाना ना बने पाउब। बनाई ना का जीजी? आओ कहियो, गैस ना आई ना? हाँ, गैस खत्म हो गया बा, सब नहीं हम जीजी से बताए हैं। अच्छा, गैस खत्म हो गया तो जीजी को बताई दियो, अपना बैठ के पंचायत छांटे हो। मने चूल्हा ना आई ना, लकड़ी कंडी ना आई ना, चूल्हा पर ना खाना बनाए पाऊ हूँ। अब हुआ ना, अपने हम नैहरे चूल्हा बारे है, और ना बारी पाउब। गैस भरी रहे, तो भले हम खा पानी बनाई देब, ना हम बनावे ना पाउब। अरे देखी नाई, इतनी महंग गैस होई गवा, सुनते ही 4000, 5000 रुपया का सिलेंडर मिलत बा, तो के भराए पाए इतनी महंग गैस? बस हमसे ना मतलब बा, बूढ़ा जाने की ना, चाहे 5000 में आवे, चाहे 10,000 में आवे, सिलेंडर आए तब खाब बनाउब। पैसा भरे है, देवे सिलेंडर भरावे का? इतनी महंग गैस बा, ये चूल्हा बार के खाब ना बना पावत यहाँ। कैसे महंग बा बूढ़ा? सोना चांदी ना महंगा ना बा? सोना चांदी कितना महंग होई गवा? का मने पैसा तोड़ा तो नहीं ना? सीधी सी बात बा बूढ़ा, हम चूल्हा खाब ना बनाए पाउब तो ना बनाए पाउब। सिलेंडर भरा के आवे संझा के हम खाब बनाई देब। ए जुनिया, ए जुनिया सब काव खाए दे कि ना हो? आय? बालू बुकाए सब? यही बगल में छोटका खड़ी है। ऐसे ना दे पाओ तो बूढ़ा, कहाँ जाके बनौती खाब पानी? हम ना बनाए पाउब चूल्हा पर खाब पानी। खाए पाउबू खबवा? आय? चूल्हा पर के बना खनवा लील लेबू? चूल्हा खाब ना बनाए पाई है। खाए तो सब ही खाए रे बूढ़ा, खाए का लाग बाटे। हाथ से उठा उठा मुंह में डाले, गबर गबर खाए के बगल हो जाए। जबान लड़ान तो आगे हइया हो, हमार माई होई जात हो। खाली कर्तव्य नाहीं तोहरे। बतलात कह जा, तो पूरा गाँव बटोर लेई है। बैठ के बकर बकर बतलाबू और टहल ना सुझात तोहरे सबके। गैस आए ना तो खबवा ना बनाई है। लो जाई के चूल्हा बारी के और खाब बनाओ फट से। ना हमसे सपर सपर करे जिन। बूढ़ा हम कह दे चूल्हा खाब ना बनाओ तो बनाओ। चाहे खाब पानी बनाओ चाहे ना बनाओ। कैसे ना बनाउबू? हाँ? अपने मन के भाई हो तू। हम कहा था चूल्हा ना बारी पाई तो कैसे बनाई ली? मने कि बाप मरा अनियारे और बिटिया के नाव पावर हाउस। माई दादा तो पूरी जिंदगी चूल्हे पे खाब बनोत खात बीत गए होए। और तू आ हमसे अंग्रेजिन बने। ना जाए के चूल्हा बार के खबवा बनाओ। हमार मुंह ना सटकाओ। आज घर में रहाई न दिए। भगाई देब आज। जाओ जहाँ मन कहे तहाँ रहू। हमरा कोनो शौक ना लागो बुढ़ंचा तोरे घरे रहे का। बहुत सुख ना दे देती हो हमका। सवेरे माजत हई, धोवत हई, बनावत हई, खियावत हई, तब दुई कौर खात हई। मने कि कुल चीज घरे में बैठे बैठे पावत ही सब जनी, तो बनाओ खवाओ पहाड़ होई बा तोरे सबका। अब तो बूढ़ा पहाड़ तो भवे बाटे। का हमें नहीं? जब ना चूल्हा बनाए पाए तो कहे नहीं सब जनी बनाई जा रहे। चाहे तो चूल्हा बारा, अब हम बताई के चूल्हा खाना बनाई जात है। चला, हम ना जाब। ज्यादा अति करबू बूढ़ा तो भाग जाब नैहरे। कैसे नैहरे चली जाबू? अपने मन का भयउ का? चली जाबे करब बूढ़ा, जब सिलेंडर ना भरबू और चूल्हा पे खाना बनवाबू तो चली जाबे करब। मन भराई जाए सिलेंडर, अब चूल्हा पे खाना बनावा तोरे सब जनी। अब तोरे सबका पता चले, बस कढ़ाई भदेली चला लेवावा और चूल्हा पे खाब बनावा और करिखा बर्तन चला रगड़ रगड़ माजा भूसी से। पैसा मेरे नहीं फिर आज इतनी महंग तो गैस भराओ। ले बूढ़ा, ना हम चूल्हा पे खबवे बनाउब और ना हम रहबे करब। अरे मोरी मैया हो, या कह दिया। हाँ, जात है बक्सा पेटी लइके। जात है नैहरे, और कहाँ जाब बूढ़ा? हमारे नैहरे ना, गैस पे खाब बनात है, चूल्हा पूरा बनाए। जात है नैहरे, अब जब ले गैस भराबू ना, तब ले हम आओ बना। हाँ? अरे मोरी मैया रे मैया, अरे मोरे बापा, ई दशा देखा बहिनी आजकल के पतोहन के, गैस न भराई जाए तो खबो न बनइहैं। जा नानी जा, जैसे जाती हो तू ना, वैसे तोहार नैहरो में बीते। अब आई जाओ हमरे जेत में तो नाही नहीं आई पबू हमरे घरे, मरन के बदिए अउबू। छोटकी दुलहिन, ए छोटकी दुलहिन, चला बहिनी, तू ही चूल्हा बार के दाल भात बनाई लिया तू। क्या मम्मी जी, मुझे तो चूल्हा वूल्हा जलाना आता ही नहीं। का बताई बहिनी, तीन पतोह हैं, तीनों कौनो काम का ना है। ये तो बहिनी सबसे ज्यादा गैताली है। तो खाली पिटी पिटी अंग्रेजी बोल ले और कौनो करतब बा ना बहिनी, गोबर गणेश है एकदम। का जानी का देख के हमार बेटौना इन पे लोभाई गा है, इनसे बियाह कइ लिहिस। तो ये ना जान पाई थी। अरे सासू मम्मी जी, आपको नहीं पता, मेरी खूबसूरती देखकर मुझसे शादी की है। खूबसूरती ना खूबसूरती, कलम चल के चूल्हा बार के खा बनावा, आओ बड़ी खूबसूरत। हेप्पी कटाई ले है, सारा दिन बाल खोले घूमी है, इनके मुड़ प धोती ना है, रात के एको छिन मुड़ प धोती रहा है। नहीं, नहीं, यहाँ है, इनके लाज शरम कुछ है ये नहीं है। हाँ, चलो मुड़े पठा, ढाक मुड़ आपन। हमरे सबके बुढ़ापा आइ गया, लेकिन वही मुड़ ढाक बनाए छोड़ेन। ए, चाहे घरे रहे, चाहे बहरे रहे, उसका माई बन गया है। अरे सासू अम्मा जी, अब वो जमाना चला गया, जब बहू लोग पर्दा करती थी। अब कोई बहू घूंघट उघट नहीं करती। अभी तो देखो सब बहुएं सूट पहनती हैं, जींस टॉप पहनती हैं अपनी ससुराल में। हमरे घरे ई ना चली पाए, हम सबका देख के नाहीं चली, हम अपने हिसाब से चली थे। चुपचाप चल के चूल्हा बारा, अब हम बताई कैसे बने खाना। चूल्हा खाबे ना बनवाई जानती क्यों जानी। हाँ सासू मम्मी जी, मैं सच बोल रही हूँ, मैंने कभी चूल्हा देखा भी नहीं है। हाँ तो हम कहा था, आई चला हमरे घरे देखा और बनावा। चला, चल तू बनाओ, हम बताई थे। ए सासू मम्मी जी, मैं चूल्हे पर खाना बनाऊंगी तो मेरे हाथ काले हो जाएंगे, मेरा मुंह काला हो जाएगा, मेरे पैर, मेरे कपड़े सब काले हो जाएंगे। मैं नहीं बनाऊंगी चूल्हे वूल्हे पर खाना। बताओ, गैस पे तो मेरा बनाने का मन ही नहीं करता, अब मैं चूल्हे पर खाना बनाऊंगी? मुझसे नहीं होगा अम्मा जी, मैं नहीं बना पाऊंगी चूल्हे पर खाना वाना। हाय रे मोरी मैया, गजब दशा होई बा हमरे घर में, गजब एने बौराई गए हैं कि बेटा हमार दुआरे बैठा खा बया गोरत बा, ओकर ड्यूटी जाए के लेट होत बा। से भतार काटी हमरे जीव का नाटक मचाए हैं। देखो सासू अम्मा, गाली मत दो, समझी? गाली ना, अबे मुंगरी गिरी, मुंगरी तोहरे पीठी पे, गद्दा गद्दा। एका जान राखियो कि तो जाए कलम चूल्हा बार के खा बनावा। देखो सासू मम्मी जी, मझिलाई दीदी तो खाना नहीं बनाई, वो तो अपने मायके चली गई, आपने कुछ नहीं बोला, तो क्या मैं पागल दिखती हूँ? चूल्हे पर खाना बनाऊंगी चल के? मुझसे नहीं होगा ये सब। मुझसे खाना बनाना है तो जाओ चार सिलेंडर भरवा के रखो, तब मैं खाना बना पाऊंगी। अरे मोरी माई हो, देखा एकर, देखी देखा एहू भतार काटी के पश्चाताप होई गवा। अरे ये का बा? तू नैहरे जात है का? और नहीं तो क्या सासू मम्मी, मैं यहाँ बैठकर चूल्हा बारूंगी? नहीं जा रही हूँ मायके। अरे दुल्हनिया ना जाए, काहे बौराई गए है तोहने? है खेते में इतना काम भदराना बा, साइड सरसों काटे के बा, लहसुन खोदे के बा, कराते घरा खबवा बनौते, उन्हें दोनों अपन जाए काट कूट डरती। मैं रुक ना सकी, हमार बैग निकल गया तो ना रुकब। जाब तो जाब। मोरी माई रे माई, ई तो सिलेंडर जीव के काल होई गवा बा। पहली चली गई, छोटकी चली गई, अब के खा पानी बनाए हमारी खरती। ये कतई मोटकी जौन बा, ये का छिन घरे गोड़ ना टिकत। सारा दिन छुछुआत रहत है, कहूँ इनके घरे, कहूँ उनके घरे। हम गहन देख के आए, जय सामान जहाँ बा, तई सामान तहे परा बा। दोनों मिली अपन नैहरे खसक गई, अब जनी मोटका है, उनका कुछ परी नाई ना। अब कहूँ घुमंडा मारई, एक जीव जेरा ना भरत। कहाँ देखा वही मंडली बटोर के बैठी बतलात रहत है। ए, देखी कहाँ गई मोटका, केहू घरे घुसर के बतलाते वही है। अरे चटकीला बहिनी, टिकिया तो नंबर 1 बनाए हो, बहुत टेस्टी बाटे, कुर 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 कुर। एकदम मजा आएगा चटकीला बहिनी टिकिया खाए के। हाँ जीजी खाए लिया, बहुत जोर से मन कहत रहा टिकिया बनवाए का, तबे आज हम कहीं बनाई ले आई। वैसे आलू सालू खाए के सीजन चला जात बा, अब कहाँ मिले टिकिया टकवा खाए के। चटकीला बहिनी, जान ला हमारा यहाँ बहिनी हिस्सा रहा, हम भोजियन खाए का। ना बहिनी, हम कहाँ पाई थी? हाँ जीजी, उ तो बटवाई कीन। यहाँ दिया खाए ना, कई मोटका का। गाली गाली जीव चटवारी करती हैं। हाँ मोटका, घर का मनई अबे एक बूंद चाह ना पिए के पाए, और तुहिया थरिया बैठ के लीलती हो। ए अम्मा, हम जात हैं खेते, इन्हें चटकीला गोहराई दी, कहीं जीजी आवा टिकिया बनाई, चार ठो खाए लिया। तो हम लाउदी परे ना अम्मा, हमका इतना प्रेम से बेचारी बलावती बा, ना खाब तो अपमान हुए, कहिए ना आए खाई। तो मोटका, तू का तो तीन चिप गोहराई दीस, तो तू जीभ लपलपा पहुंच जाबो करे किए। छीना भर लेती हऊ, और कुल घरे काव खाई है? का जानी काव खाई है अम्मा? कहाँ छोटकी मछली कहती बनावे ताई? कहाँ है छोटका मछली? कहाँ है? अरे अम्मा, वही रसोई में तो रही। ए अम्मा, नला पे दिया खिला, कहूँ कपड़ा पत ना धोती उन्होंने। अरे उन्होंने भाग गई नहीं, अरे बैग वैग भर के ठसो ठस। अरे वैसे साल 2 साल बाद लौटी है। अरे मोरी माई हो, अब दशा दिया था। छोटका चली गई, मझला चली गई। अब तो हम फंस गए। पहरिया ना घूम के बड़बड़ा मोटका, पहले हम यहाँ मुँह करा। हाँ मोटका, चली के लकड़ी उतार ला कोठा पर से, और कंडौरा में से लकड़ी कंडी उठाई लावा। के चूल्हा बारी के दाल भात बनावा तो। अब कही हुआ अम्मा, हम खाब बनैली नहीं। के का? का गाँव वाले ये खबवा बनावे कि हम बनाउब? छोटकी चली गए, मझली चली गए, अब तू ही बची हो, चल के खा पानी बनावा। मोरी माई हो, हियाँ रुके कौनो फायदा ना बहिनी, चली हमहू रास्ता नाप लेई। ये अम्मा, सिलेंडर खतम होई गवा बा, हम चूल्हा उल्हा बार के खा पानी ना बनाए पाउब। कैसे ना बनाए पाउब? काहे के ना बनाए पाउब मोटका? पहले तो रोजे चूल्हा बनत रहा, बनाई लेत रहू। अब हाड़े गाड़े चूल्हा बारे के बाद तब ना बार पाउबू। नहीं, हम ना बनाए पाउब अम्मा, हमरे धुआं लागत है आँखी में। और फेफड़ा उफड़ा सड़ जाए, वो जहमत हुए। का मोटकी, अब तय कैसे बे दोग उठाई ली है? ए अम्मा, जब अनके दुइ जनी न रहिए, भाग गई नहीं है चूल्हा बारे क मारा, तो हमहू चूल्हा पूरा खा पानी न बनाए पाउब। हमहू जात है अपने नैहरे। अरे मोरी माई रे, ऐसे जिन कर दुल्हनिया, तोरने चली जाबे तो घरा के हलिया के देखे। हमारे ना सट्टा लिखा बा बूढ़ा, उनके दुइ जनी जाए लागी तब तो ना आए हो क्यों? हमका रोके आया हो, काहे उनके दुइ जनी पठाऊ है? ना रोका बुका बा। आई भाई, हमहू भाग जाई नैहरे, मौका पाए है। नाई बुढ़िया बहिनी चूल्हा फुका फुका मार डराए रही हमका। और चली करछा करछा बर्तन माजी, हाथ गोड़ करिया रीठा हो जाए। का बहिनी, अब सिलेंडर की जाती हमार तीनों पतोहिए भाग गई।